नए साल की सबसे पहले तुम्हें बधाई दियल। हो नए साल की सबसे पहले तुम्हें बधाई दियल। नए साल की सबसे पहले तुम्हें बधाई दियल। सबको हैप्पी न्यू ईयर, सबको हैप्पी न्यू ईयर। नए साल की सबसे पहले तुम्हें बधाई दियल। सबको हैप्पी न्यू ईयर, सबको हैप्पी न्यू ईयर। नए साल की सबसे पहले तुम्हें बधाई दियल। हो नए साल की सबसे पहले तुम्हें बधाई दियल। नए साल की सबसे पहले तुम्हें बधाई दियल। हम सब बोलेंगे हैप्पी न्यू ईयर्स, हम सब बोलेंगे हैप्पी न्यू ईयर्स। हो नए साल की सबसे पहले तुम्हें बधाई दियल। हम सब बोलेंगे हैप्पी न्यू ईयर्स, हम सब बोलेंगे हैप्पी न्यू ईयर्स। सत्या कार्टून चैनल पर वीडियो देखने वाले सभी भाइयों बहनों को हम अपने तरफ से हैप्पी न्यू ईयर्स बोलते हैं। सबही भैया बहिनी का बनवारी के तरफ से नए वर्ष के हार्दिक शुभकामनाएं। कल्लू के तरफ से भैया सबका, चाची अम्मा, नए वर्ष के हार्दिक शुभकामनाएं, जे जे हमार वीडियो देखत हुए। अरे तो ललको दीदी के तरफ से अम्मा लोग, चाची लोग, भैया लोग, सबका नव वर्ष के हार्दिक शुभकामनाएं अपने तहे दिल से देती हूँ। हाय दैया, जब सबके शुभकामना होइगा तो हमहू दे दी, नाहीं सब कहिए दखिनहा जौन बाटे शुभकामना हमें सबका देबे नाहीं करी। चाची, अम्मा, भैया लोग, सब दर्शक बंधु का है दखिनहा की तरफ से नए वर्ष के हार्दिक शुभकामनाएं अपने तहे दिल से शुक्रिया देते हुए। अरे तो भैया दखिनहा, भौजी ओजी जो हमरे सब बधाई दे दिहिन सबका, तो सुखे काहे पीछे हटे? हमरो तरफ से भैया लोग, दीदी लोग, अम्मा लोग का नव वर्ष के हार्दिक शुभकामनाएं और नए साल के 2023 आवे वाले के सबके बहुत बहुत बधाई। सब नई उमंग, नई सोच के साथ हम अपने दिल से सबको नए वर्ष की हार्दिक शुभकामनाएं देते हैं। ई नया साल सबके अंदर नया उल्लास, नई उमंग, नया जोश, सब कुछ नया नया हुए। ई मोटका तरफ से जौन बाटे फरमाइश बाटे, ईश्वर से इहे प्रार्थना बा हमार। अरे तो बड़की जिज्जी, नया साल आइ गवा, कुछ नए साल के शायरी वायरी सुनोबू कि नाय? काहे ना बहिनी दखिनहा, काहे ना शायरी वायरी सुनावा जाए? सबसे पहले हमरे कल्लू भैया शुरू करिहें। शुरू करा कल्लू बेटवा, तो एकाध शायरी मारा नए साल पे, जौने सब खुश होइ जाए। ऐसन शायरी मारे जौने सुन के सब एकदम जान लिया खुशी से झूम उठे। तो भैया, हमरे तरफ से पहली शायरी सभी दर्शक बंधुओं के लिए। किसी को फूल मुबारक, किसी को फूल मुबारक, तो किसी को हार मुबारक। मेरे प्रिय दोस्त, मेरे प्रिय दोस्त, तुम्हें नया साल मुबारक। वाह, वाह, कल्लू भैया, कल्लू भैया, वाह, वाह। वाह, वाह, कल्लू भैया, बहुत बढ़िया शायरी सुनाया तू। अब सुखे भैया के बारी बाटे। सुखे भैया, कौनो शायरी मारा तो। तो भैया, एक शायरी सबके फरमाइश बाटे कि हमरो तरफ से होई जाए। आलू सड़े सड़े, आलू सड़े सड़े, टमाटर सड़े सड़े, नया साल मुबारक हो, रजाई में पड़े पड़े। वाह, वाह, सुखे भैया, वाह, वाह, तू तो बहुत बढ़िया शायरी। दर्शक बंधु का है जौन बाटे, दिल खुश कर दिया बा। अब बनवारी भैया के नंबर I. गाय दूध देती है लात मार मार के, गाय दूध देती है लात मार मार के, आपको नया साल मुबारक हो मोटका जी, आँख मार मार के। वाह वाह बनवारी चाचा, वाह वाह, वाह वाह बनवारी भैया, बहुत बढ़िया शायरी मारे मोटकी जिज्जी का है हमरे। बड़की अम्मा, अब तोहार नंबर आइगा, अब तू कौनो शायरी। तू चाँद मैं सितारा होती, तू चाँद मैं सितारा होती, आसमान में एक आशियाँ हमारी होती। लोग तुम्हें दूर से देखा करते, लोग तुम्हें दूर से देखा करते और सिर्फ पास रहने का हक हमारा होता। वाह, वाह, बड़की अम्मा, वाह, वाह। चला ललका, अब एकाठी तुहू सुना दिया बहिनी। हर साल आता है, हर साल जाता है, इस नए साल में आपको वो मिले, इस नए साल में आपको वो मिले जो आपका दिल चाहता है। नए साल की हार्दिक शुभकामनाएं हमारी तरफ से। वाह, वाह, भौजी, वाह, वाह। अरे तो बहिनी दखिनहा, तुहूँ एकाध शायरी वायरी मारा नए साल पे कि दर्शक बंधु सुन के एकदम खुश होइ जाए। काहे ना बड़की जिज्जी, अब हमहिन बची नहीं, काहे ना शायरी मारब, ऐसन शायरी मारब कि हमरे जितना दर्शक बंधु है सब देख के खुश होइ जइहें। सूरज के सामने रात नहीं होती, सितारों से दिल की बात नहीं होती, सितारों से दिल की बात नहीं होती। जिन दोस्तों को, जिन दोस्तों को हम दिल से चाहते हैं, ना जाने क्यों उनसे मुलाकात नहीं होती। हैप्पी न्यू ईयर सब दर्शक बंधुओं के लिए। अरे कल्लू भैया, सब दर्शक बंधु के फरमाइश बा कि कल्लू भैया एक शायरी फिर से मारा। काहे ना बड़की अम्मा, दर्शक बंधु हमें बहुत चाहत है, जितना भाई हमरे दर्शक भैया लोग, काहे ना फिर से एक शायरी दिए अपने दर्शक बंधु के लिए कि दोस्तों, कि दोस्तों, इस नए साल पे आपको नोटों से भरा एक बैग मिल जाए, कि नोटों से भरा एक बैग मिल जाए और हर नोटों पे लिखा हो Happy New Years, Happy New Years। वाह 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 कल्लू भैया। वाह वाह कल्लू बेटवा, वाह वाह। अब ललका बहिनी, तोहार नंबर आइ गा बाटे। काहे ना बड़की जिज्जी, अपने दर्शक बंधु के लिए काहे ना शायरी सुनाओ। आज तो वह नए साल के बहारे चलत बाटे। साल बदले हैं, नजारे वही हैं, बदनसीबी के मारे वही हैं, सिर्फ बदले हैं अपने कैलेंडर, चांद सूरज सितारे वही हैं। वाह वाह भौजी, वाह वाह। बहुत बढ़िया शायरी, दर्शक बंधु सुन के एकदम खुश होइ जइहें। वाह वाह बहिनी ललका, वाह वाह। दखिनहा बहिनी, तोहार नंबर आइ गा बाटे। आपकी आंखों में सजे हैं जो सपने, आपकी आंखों में सजे हैं जो सपने, और दिल में छुपी है जो अभिलाषाएं, नए वर्ष, नए वर्ष उन्हें सच कर दे, आपके लिए यही है हमारी शुभकामनाएं। Happy New Years। तो बनवारी भैया, अब बतावा, कुछ गीत संगीत होए कि ना होए? काहे ना भैया, काहे ना होए? हाँ हाँ झिनकुक बप्पा, सुनावा, हरदम हरदम नया साल ना आवत। अरे जब हमार मटका कहि दीन तब तो अब सुनवहिन का परे। सुखे कल्लू हमरे साथे गवावत जाए ना, हम अकेले सुख छोड़ दिया बनवारी भैया का अपने। अते भैया शुरू ना करे, पहिले डराइ गया तू तो राजू नहीं के। ओ, आने वाले साल को सलाम, जाने वाले साल को सलाम। हो आने वाले साल को सलाम, जाने वाले साल को सलाम। ओ आने वाले साल को सलाम, जाने वाले साल को सलाम। ओ आने वाले साल को सलाम, जाने वाले साल को सलाम। नए साल का पहला जाम, ओ नए साल का पहला जाम। आप सबके नाम, आप सबके नाम। अब बड़की अम्मा के नंबर। यही जनवरी मा होई जाई सगाई, लगते फरवरी मा होई जाई विदाई। यही जनवरी मा होई जाई सगाई, लगते फरवरी मा होई जाई विदाई। हो जान करिहा न तू आँख नम, हो जान करिहा न तू आँख नम। तेरे आने की खुशी ना तेरे जाने का गम, नई शादी नया साल में कर लेंगे हम। न तेरे आने की खुशी न तेरे जाने का गम, नया साल में नई शादी कर लेंगे हम। ये क्या बोल रहे हो? ये क्या बोल रहे हो? अरे तुहू सुनौबा राजू कल्लू, एकाध गाना सुनाइ दिया। काहे ना काका, काहे ना सुनौबे? नया साल में प्यार का अवार्ड आया है, लवर का, लवर का ग्रीटिंग कार्ड आया है। चींटी चढ़ी पहाड़ पे मरने के वास्ते, चींटी चढ़ी पहाड़ पे मरने के वास्ते, मैं ग्रीटिंग कार्ड भेज रहा हूँ तुम्हारे प्यार के वास्ते। वाह वाह कल्लू बेटवा, वाह वाह। एक बार फिर से जात जात समय दर्शक बंधु के लिए हैप्पी न्यू ईयर्स की हार्दिक शुभकामनाएं। हाँ भैया लोग, चाचा लोग, चाची लोग, एक बार जात समय सबका नए साल के हार्दिक शुभकामनाएं कल्लू राम की तरफ से। अरे तो हाँ बहनी चाची, जेका जेका नए साल के वीडियो हमार पसंद आए, कमेंटों में जरूर से जरूर बतायो। और जात समय हमारे तरफ से तो सबके लिए हार्दिक शुभकामनाएं। हम अब नए साल में ईश्वर से यही प्रार्थना करूंगी कि आप सब हमेशा खुश रहें और आप सबकी हर मनोकामनाएं पूरी हों। Happy New Years.